हो। बोला नाना। खड़े रहबा, बैठा पहले। जा। हेलो नाना, नमस्ते। खाना वाना खाए? हाँ नाती, नमस्ते नमस्ते। खाना वाना तो खाइन है, अबहीं संझा होए तो फिर खाबे। कहाँ बाट्या तू, ई बतावा? जहाँ पे चार सड़क है वहीं पर हूँ नाना, जल्दी आओ। हाँ, जल्दी आओ। रुक जा बचवा, भेजत ही, तोरे मामा के भेजबे, होई खड़ा रहा, कहूँ जाया ना। ठीक है नाना, जल्दी भेजो, मैं इधर काला हो रहा हूँ। ठीक है। अरे भेजत ही, तू मार परेशान है, काला ना होब्या ना। हम सब धान लगा लगा करिया होइ गया ही तबो, तू अब अफोर रखा, बहुत करिया होइ गया है। रहती दाएं हमहिन का परेशान करत रहत है, ओके दिमाग खराब होइ गया है कि नाही, ये चल नहीं सकते। का हो, तू पहुड़ा बाटा, उ बेचारा मत आवा है शहर से, उ काला होत है, इतना तगड़े घाम होत है। अरे यार, हम पागल ही का? ई सुनत नहीं। बेकार है ये ना बेटवा, बेकार है। अबही कहा था यही ला मारब तुका हम भंडवे लाए। ये भाई। ए झगरुआ। ए यार, ऐसा तैसा बेटवा तो हमका परेशान करे है कि ऐसे सोच दइहे कि मुन्न होइ गया है। ओ, सुनात नाही ना तुमका? का बा बाबू? अरे, हुआँ जलेबी बट जात है, तू जाबे ना। कहाँ यार? कहाँ? जलेबी ना, तुका जलेबी टाइम उठ गया। हाँ। वो बेचारा आवा है शहर से। की? अरे, वह गुड़ुरवा। गुड़ुरवा आवा है? हाँ। मचौड़हवा खड़ा है, जाबा ना ओका लावे। हम कहते ना जाए, हम जानी जलेबी आई, आजा भाई। जलेबी आवे तो यही से है। अबहीं तहार बेटवा आवे तो फिर तू ना जाबा। का? आवा है। हमार बेटवा आई गया है? तहार बेटवा ना है, तहार नती ऊ भैनवा आवा है। तो तू बताया यार, जा तो फिर लइके आउतिया ना है यहाँ भैनी। जा लइके आवा, ओका चुप्पे ही जा ले, चाहे तू जा, चाहे ओका भेजा नटवा का। वही भेजा सारे, हम कब तक जा भाई। तू जा ओका भेजा, हम जाते हैं भाई, 5 मिनट में आउबे। अगर गाड़ी ना तैयार भय रही ना, तो मार खाबे तू सबने, जान ले। अच्छा ठीक है, जाते। आज तो हम ससुरारी जाबे, कोनो मजाक। का हो? हाँ भैया। जाते नहीं किया यार। अबे तो जाते ही, तुम्हें कैसे पता? अरे यार, केका लावे जाता हो? अरे, तू केका जानत है लावे जाते? तुहीं तो कहा कि जा ले आवा। यार, उ भैनवा आवा है, वहाँ चौराहा अब खड़ा है यार, बाबू न रखे हैं यहाँ। हम जाबो अपने भैनवा न लावे। तो कहाँ जात रहे हम तू? ससुरारी जाते अपने मेहरारू लावे। साले लेके वह रास्ता जाऊ, 10 मिनट लागे, पहले लेके चला आया। जा तो वह रस्तवा, लेकिन 10 मिनट में अब उनका लेके हम आउब, तो हम 10 मिनट में ससुरारी में लेट ना हो जाबे। अरे यार, ससुररिया में रतिया रुक जाया, बाबू की हम मना लेबा यार, तू लइके तो गया हो का? नाही, हम रात में ना रुकब। अबे साले, हुआँ सड़ुआइन मिली है, गोड़ हाथ मींजा जाए सारे। मेहररुआ आए तो हियाँ मींजे कि हुआँ मींजे? अरे मेहररुआ बतिया थोड़े करते ही, मेहररुआ तो अपनी नहीं आए, सड़ुआइनिया कभो कभो मिलत ही। नाही, हम रहा जी, हम खाली काला जाम खा जाबे, ओकरे बाद चला हुए। जा, हम कुछ ना जानी, तो ओकर लाई के छोड़ दिया नटवा का, तू फिर जा। एक काम करा, साइकिल घर में खड़ी है, जाके ले लिया, जा ले आवा। ई नौटंकी नहीं, नहीं, इतना ससुरारी में जाबे तू, हम बाबू से बता देबे, सर ससुरारी जाता है। बाबू से बता देबा? हाँ। 100 रुपया देबा तो ना जाए, जाबे ससुरारी। जाते ले आवे, हाँ। 100 तो रुपया नहीं। तो? 50 रुपया ले ले, पहले जा लेके हाँ, लावा, लावा। जा लेके आवा पहले। ना, ई दिया। हम कहा था ये भाई, जेबिया, ये तो जेबिया में ना, नहीं, यार, बहन है, घर से लेके आवा तो इधर दे, तैचा में तो लउया। 50 रुपया देबा ना? हाँ, देबे। ठीक है, जाते। जा। 50 रुपया ठिकाए गया है, जाते ही एक चक्कर मार दे, 10 मिनट लागे। बतावा ससुरारी जाए का लेट होती है। नाना ने बोला था मामा को भेजूंगा, मामा नहीं आ रहे हैं, किधर रह गए? चलो यहीं बैठता हूँ, थक गया हूँ वैसे भी। चलो, बड़ा थक गया हूँ, बहुत घाम है भाई इधर। अरे दोस्तों, क्या कर रहे हो ये? मुझे क्यों मार रहे हो? कौन हो तुम? मैं अपने नाना के यहाँ आया हूँ। नाना के यहाँ? नौना का है? मेरा गुड़रू। पगलवा चीने नाम का? तोहार मामा। हेलो मामा, हेलो, हेलो। मुझे क्यों इस एक्सीडेंट कर रहे थे? मैं मर जाता अभी तो। कहाँ रहत रहे रे? लंदन। अरे नहीं के, तब इतना करिया हो गया। क्या करूं, इधर आते आते मैं काला हो गया। इतना घाम आ रहे, हम सब यहीं रहते, करिया ना बहन, तू सब इतना जल्दी आया, करिया हो गया। पता नहीं, इधर बहुत गर्मी है, मुझे जल्दी ले चलो। घरे चल, घरे चल। जल्दी चलो, मैं तो काला हो जाऊंगा। बैठता हूँ, बैठ। चलो। ये कौन बैठा है रे? हमारे लंदन में ऐसा ही बैठते हैं। सारे सही में पागल हैं। 50 रुपया दे, ठीक है, नहीं दूर तेल खर्चा के क्या हुआ है? ए गुरु यार, उधर, तू 50 डॉलर देबा, हमें 50 डॉलर ना चाहिए, हमें 50 रुपया चाहिए, उतरा। ये किसका घर है? ये, बताया ना केहू से कि हम तुझसे 50 रुपया मांगत रहे, ठीक है? क्यों? अरे यार, तेल भरवावे का, ससुरारी जाते तोरे मामी के लावे। मामी के लाओगे? हाँ। बात कराओगे? अरे मामा। अरे बतियावा? काहे नहीं बतलाऊंगा, मेरी मामी जो है। अच्छा, बतला ले, बतला ले, लेकिन वो वाला बात ना करे। ठीक है। ठीक है। बताया ना केहू का? ये पता नहीं किसका घर है। नाना किधर गए? नाना, अरे ये कौन बुड्ढा लेटा है? कौन हो तुम? अरे नाना, नाना, पालागी नाना। अरे नाना, और ना ठीक है? हाँ ठीक है, कैसे आया? गाड़ी से आइन। गाड़ी से आया? और का? बैठा पहले। अरे कुर्सी उर्सी मंगाओ। अबहीं एक झापड़ मारब, अरे ना। तो अबहीं दुबई से बैठा सही ना। आज सीधे आ बैठा जाबा ना। अब अरे पनिया मंगाओ, पनिया। पानी पीबे? नहीं। पानी तो बेटवा नाही ना हमरे हियाँ। तो ठंडा मंगा द्या। ठंडा का बताई, दुकानी में ना ना। चाय मंगवा द्या। चहिया, अरे कहा थे जब दुकानी ना तो चीनी कहाँ से आए? अरे कॉफिये मंगवा द्या। अरे बेटवा, बढ़ई लाग हैं, पहले तख्ता बनावा, खटिया टूटत यहाँ है हमार। अरे चला कुछ ना, दूधवा पिया जा, सब कमवा कइ देबे। अबहीं तुमका तख्ता हम जो गई जान ले हा। कहा तही बढ़ई लाग हा, ओका काम करे का है, अबे घर द्वार परा है बने का। यानी का हाल चाल ना का है, वाह। हाल चाल ना पूछे, पहले कामे करी तो है। हाल न चाल, सीधे काम। जा, हम जाती जा। जाबे? हाँ, ना जाबे, ना जाबे, ना जाबे। चला सीधे कार करा और बाकी कुछ ना है। चला तुका दिखाई। चला। काम कितना। देखा, बढ़ई लाग है और इतना कार करवावत ही। इतना काम करो बा? आवा तुका बताइए नहीं साथे। अरे देख के जल्दी ऊपर आ जाते हैं। का बढ़ई भैया? हाँ काका, जय राम। जय राम, जय राम। ई का बनावत हा? अरे काका, ई तोहरे घरे के जौन पतोहिया यहाँ या चौका बेलना बनवावत है, का करी, एका करी, ओका करी? सही सही बताई, तू सही काम नहीं करते। तुका हम बनवाए तख्ता खातिर बोलवाए ही, तू बनावत आ चूल्हा चौकी, पीढ़ा बेलना। अरे काका, अपने घर के पतोहियन को नहीं समझौते नहीं। अब पतोहियन का का समझाई, तू मेहरारू के बात मनबे, हम तुका जी पैसा दे, ओके बात ना मनबे। अरे वो नहीं सब तो कहीं, जब ये ना रहे तो रोटिया पनिया कैसे बने काका? अरे काका के बेटवा, ई बिना वैसे बन जाता है, ई बिना तहा गुटकवा लागेन बन जात। इतनी लकड़ी खराब होई गए, अभी केथो लायक का, अबहीं तख्ता में तनिको भी कम होई जाए तो कहबा लकड़ी मंगावा। तो का हेडेक है ये, आओ हम का करी? अब हमारा हेडेक ना है, अगर कम पड़ी लकड़ी तो वो नहीं पतोहियन से मंगबे लकड़ी। अब काका तोहरेन घरे के ही अपन तू समझा भाई, ओमा हम कुछ ना कह सके। हम समझब ना बेटवा, हम पैसा काटब, ओहमा समझिबे। देखा काका भाई, तोहरे बहिनी के बियाह में बेड बनाए रहिन, ओहमा पैसा कटाए दे रहिन, कहा कि बहिन बिटिया के टाइम कटाए दे रहिन, अब बार बार ना कटे भाई काका। ओहमा तो बेटा सही बना रहा, लेकिन ई का बा, पीढ़ी बेड़ा बनावत है तू। का हो? बोला नाना। खड़े रहबा, बैठा पहले। चला, हियाँ तो बैठे। बढ़ई भैया, हाँ, शहर से आवा है। हाँ, हाँ। एके जितना शहर में खाए होए ना, हाँ। सब निकाल ले हा। हम कैसे निकालब हथौड़िया से? हथौड़े ना, ये खिलिया से निकाल ले हा, तू का आवाज। ए नाना, शांत रह बे। चाय ना पिए, काम बतउआ। चुप रहा। निकाले मतलब तू जनते नहीं? नहीं। काम कराए कराए मारा कि गत कराए डाला। तो ये सीधा सीधा बात कहा करा ना कि काम वाम से ज्यादा लेवा करे। अब हम जात ही, हाँ। ज्यादा लकड़ी खर्चा ना करया। जौन लकड़ी तुका जरूरत होए, यही से मंगा ले हा। का ई खाए वाली चीजिया हम खा लेबे, जौन बचे तोरे घर के पतोहिए चूल्हा में लगाइए। हम का जानी, पता लागे तू खाता ही हुआ तो। जा काका, पूछे का बड़ा कंजूस है नाना तू। काम सब करा ले हा बढ़ई भैया ऐसे। ठीक है काका। बड़ा चूतिया मनई है। अरे जा दिया सार बुढ़वा का, बार बार, बार बार लगाए रहत है ना से। चला जा तो इनके मेहमान ना। अरे पुरानिया धुरनिया सारे जो समझ में ना आए होता। आजकल इलेक्ट्रॉनिक के जमाना है। हाँ। का समझे? महा कंजूस है। कंजूस, हाँ, चाय ते ठीक पूछते नहीं हमहू का। या आइन तो देखा था काम करवावे लागे हमसे। देखा, आराम से करे, ओका बुढ़वा कहाई दिया। अरे पागल। हाँ, बैठा आराम से, जो बताओ तो यार वार के जे नहीं, चल, बैठा रहे। बताओ। हमरो दिहाड़ी यही बाढ़े। और का? हाँ। चल आएगा रख। हाँ, रखा, बैठा। बस आए बुढ़ौना ना, तो थोड़ा यार बाहर करे जाए, बस। हाँ, बता दिए भाई। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को अच्छी लग रही हो तो प्लीज़ हमारी वीडियो को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं हमारी वीडियो कैसी लगी आपको। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत।